का बात है? आज ये जमावड़ा कैसे आ गया? अरे हमसे का पूछत है, उन्हीं लोगन से पूछो। प्रधान जी नमस्कार, जय राम। हाँ हाँ, जय राम, जय राम। और? और सब घरे बाटेन। कैसे इधर दिखाई पड़े आज? अरे आप हमरे लिए देवता हैं, देवता। हाँ, अब देवता के जौन है ना हेरब त और कहाँ जाबे? अरे ऐसे कौन बात है मंगरू? ऐसन वैसन का बात है? अरे आपके वोट दिहा पूरा घर भर, आपके प्रधान बनवाए, हाँ, और आप प्रधानी जीत गएन, ओकरे बाद चारज लिहेन, आपन सोर्स लगाए के हमका सफाई कर्मचारी के नौकरी देवाएन, हाँ। अबे सफाई कर्मचारी के नौकरी करत हा, लेकिन हालत तोर एक नंबर के मंगता जैसे बा, मंगता। का? भिखारी के, भिखारी के। ऐसा है, सब केहू बैठ जात जाओ। नाही प्रधान, बैठे के टाइम नहीं बा। हमार लौगही होत बा, हाँ, तो वहीं थोड़ा सा गड़बड़ी होइ गई बा। काव गड़बड़ी होइ गई बा हो, मंगरू? अब प्रधान जी, आप तो जनते ही हैं कि आजकल जौन है नौकरी ईमानदारी से करे के पड़त है, हाँ, तो आपके जौन उ रिश्तेदार रहन ना, हाँ, भुलुरु जौन विधायकिया जीता रहन, हाँ, तो उनकर घरे तेरही रही। हाँ, हाँ भैया, है रही, तेरही रही, लेकिन भैया जिला जवार गाँव ऊपर तेरही भई रही, एकदम मस्त रही, पूरा नेता लोग आए रहन एकदम वीआईपी कोटा से, और हमें हमरो को फोटो वोटो खिंचान बढ़िया से, एकदम मजा आ गया। हाँ, तो का भा, कोनो दिक्कत, कोनो परेशानी? परेशानी नाई बा, तो वहीं ड्यूटिया लगी रही, हाँ, साफ सफाई में, तो वहीं पे साफ सफाई करे, तो बदवा में बुलाए के 20 रुपया और दिहे रहन भुल्लुर, हाँ, विधायक जी, और कहन कि हमरे जौन तबेला बाटे, हाँ, गौशाला बा, ओहमे गोबर ओबर काढ़ देतो तब जातो मंगरू। तो हमहू पाए बख्शीश, खुश होइ गए। तो कुछ पूड़ी उड़ी बची रही है प्रधान जी, उहउ मिल गई है, चार चबाना मिल गवा है, आ एक गट्ठर पतरी रही है, एक बंडल उहउ दे दिहन। कहा कि ऐसा है मंगरू, तुम्हरे काम का जौन चीज होए उठाए ले जाओ। तो हम का काम करे, गौशाला वौशाला साफ करे करे टाइम लग गई। टाइम लग गई, चाट के साफ करत रहो का? मुद्दे की बात करो, मुद्दे के। हाँ, यहाँ हम आए हैं, हाँ, आराम करे बर, समझो, ये हमारा स्टेशन है, आराम। और अंग्रेजी भाषा में का कहते हैं? हाँ, फार्म हाउस, समझो। हाँ, तो यहाँ हम बगिया में आए, घर बनाए कच्चा, बढ़िया से भैया आराम करे बरे। मुद्दे की बात करो मंगरू, टाइम नहीं हमरे पास। काहे? घाटे जात हा का? कि समाधि ले वाला है जौन तोहरे पास टाइम नहीं बा? ऐसा है, गर्मी गर्मा मत करो। पहले ऐसा है, मंगरू, जल्दी सुनाओ यार कहानी तोहार। अरे वही पे आवत है, मुद्दे पे आवत है प्रधान जी। तो वहीं रह गए, उनकर सेवा सत्कार करे में टाइम लग गवा और सबके लौगही होइ गई। तो एकरे खातिर का भा ना, तो जेकर जेकर लग गवा, ओकरे खेते में से हमका ट्रैक्टर नहीं ले जाए देता है। हाँ, यही बरे हम आए हैं। अच्छा, अच्छा, तो तू साइड में खड़ा हो। अरे प्रधान जी, ट्रैक्टरवा हमार कैसे जाए? बिना जाए हमार खेत न लगे। अरे यार, फरुआ से गोंड़ के लगा लो, समझो? हाँ, तोहार लोगन का है, ऐसा है, लेडीज फर्स्ट, वो घूंघट वाली महिला के आगे आने दो। नमस्ते प्रधान जी। अरे घूंघट उंघट के जमाना चला गया, घूंघट खोलो, चेहरा दिखाओ। काहे मुंह दिखाई करे वाला है का? काम का है, काम का है, ये बताओ जल्दी। अरे यार पहलवान, ए मंगरू, ए कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, इनका देव बैठे बरे। पहले इनका सब केहू बैठ जाओ। कहाँ बैठ जाए? तोहरे मुड़वा पे? अरे यार मुड़वा पे ना है का, तोहका लोगन के लिए हियाँ डनलप का गद्दा मंगाई कि मखमल के बैठबो? हाँ, बैठो वहाँ चबूतरा पेड़े के। अच्छा, जब वोट ले आवत है, तो भुईं में बैठ जात है, गोड़े पे गिर पड़त है, नाक रगड़ लेत है। आ जीते के बाद तू खटिया पे बैठबा, तू कुर्सी बैठबा, जे आई जनता जनार्दन, ओका कहबा भुईं में बैठाओ, हाँ? ऐसा भेदभाव आया अबके रीताओ। नाही प्रधान, बैठे के टाइम नाही बाटे है, वैसे बहुत देर हो चुकी बा। समस्या का है? अरे प्रधान जी, हमरे ढगेलुआ के बाबू गवा रहेन ही टमाटर लेइ, एक दिन होई गया, अबई आयन नाही। अरे तो टमाटर करबू का? चटनी बनावे के रहा। अच्छा, पहले ही तुम डिसाइड करा, टमाटर जरूरी बा कि तोहर मनसेधू? टमाटर। ऐसा है, अचारे से खाई लेहो, हाँ, भूल जाओ। जब ठेला गाड़ी आई तो टमाटर खरीद लेहो, समझो? हाँ, और कौनो समस्या हो तो बताओ, नहीं आगे बढ़ा। बतावला, हियाँ गाँव के तनी बड़ी बड़ी समस्या बा, पड़ी बा, और इनका चटनी बरे टमाटर नहीं मिला तो चली आए, दौड़ी आए प्रधान के लगे। बताओ, ई जला हुआ कोयला का टुकड़ा हियाँ का करत बा? ए, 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 प्रधान, होश में रहा। हाँ, का है? अरे यार, ई तो लड़का है। अरे बेटवा, बैठो, बैठ, बैठ, बैठ। अरे यहाँ नहीं, हुआँ चबूतरा में बैठ या भुईं में बैठ। बैठे तो चाहत रहे तोहरे कपारे पे, लेकिन खटिए से काम चलावत है। ए, उतर, उतर खटिया से। तोहार इतनी औकात होई गई, हाँ, कि प्रधान जी बैठा हैं, लाज शरम डेर लाज नहीं लागत तोहरे, हाँ? अब बैठ गया उनके साथे। हाँ, उनके साथे बैठे बरे औकात चाही। ए मंगरू, ए, औकात के बात तू करत हा, हाँ? प्रधान के आशीर्वाद से, दया से, हाँ, घूस अकोस दे के सफाई कर्मचारी बन गया है वो संविदा पे, हाँ? अबे वह दिन विधायक हियाँ गुरुवारी करे है, हाँ? लीपा पोती कई के आया है, तू औकात की बात करता है, हाँ? तोहार जितनी औकात बा, उतने पे तोहार सोच सीमित रही, समझे? हाँ, तू हिलवा गोबरी, हाँ, माटी गारा प्रधान किया करो, बाकी सब न कहीं, तू गुलाम होबे, समझे? बाकी और केउ नहीं। हे प्रधान, ए, होश में रहो। बनवारी भैया अब की बार, हाँ, पूरे फॉर्म में हैं। बनवारी भैया अब की बार जेकरे ऊपर हाथ फेर देही, उहे प्रधान बनी। काहे, कौनो जादूगर है का, हाँ? कि ज्योतिषी है? ए, ए, ए लौंडे, ए, ए करिया बैगन, उठ, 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 ए पहलवान, उतार लौंडे के। याद करो प्रधान, आज तू हमका अपने खटिया से उतारे हो, हम तोहका तोहरे प्रधानी के कुर्सी से उतरवाए देबई। छोट मुँह बड़ी बात। छोटा पैकेट बड़ा धमाका। हाँ, एका लड़िका जिन जाने रहो, समझे कि नाहीं? पूरा चक्रव्यूह बा एकरे हाथे में। हाँ, रामबरन भैया चलो, हाँ, युद्ध की तैयारी करो। इनका अब की बार कुर्सी से उतार के इतना दूर फेंका जाए कि दोबारा कहते हेरे न मिले इनका कुर्सी। ए प्रधान, सुन लेओ, बहुत होइ गया अत्याचार। प्रधान, हमार ट्रैक्टरवा कैसे जाई? हमरे मूड़े पे। देखत है इतना सब कुछ होइ गया, तो ट्रैक्टरवा जाई। जा, जौनी के ले जाए, खो ले जा। हाँ, हमसे मतलब नहीं बा। अरे यार प्रधान, तू तो बड़ा मतलबी निकर गए हो। देखो, दिमाग बहुत गरम बा। पहलवान, ये डंडी डंडा रख, समझे कि नहीं? हाँ, जा, बढ़िया से ले आओ माल। हाँ, मारियो सोई। हाँ, और इधर बैठा रहे, केहू आए तो इतना मार मारे, इतना मार मारे, जीव न निकरे बस। हाँ, यहाँ आराम करे आए हैं, ये लोग हमका परेशान करता है यार। पता नहीं कौन पता बताई देता कि प्रधान ही यहाँ है। प्रधान, हम जाई कि अबे रुकी? काहे रुका, खिचड़ी बनवावत है, अब हौरी लगवावत है, खाई पी ले तब जा। तब बढ़िया बाटे। अरे जाबे यार यहाँ से।